बहन नमस्ते, और सब ठीक है ना? चलते कथा सुनावे शीतला माता के, आप सब सुन लें। एक गाँव मा ब्राह्मण रहेन, उनके दुई बेटवा रहेन, दुई बेटवा रहेन और दुई बहू रही, तो उनके लड़के होत न रहे। बहुत दिन के बाद होत, उनके दोनों बहू के भाई होत होत बहुत दिन के बाद एक एक लड़का पैदा भएन। लड़का पैदा भएन तो वही चैत लाग हुए परा, चैत में शीतला अष्टमी परी, तो केहू शीतला अष्टमी रहा था, केहू सप्तमी रहा था। तो सप्तमी व्रत करी, सास बहू दो जन भाई तीनों जन व्रत करी रहीन। ससुइयो कही कि ऐसा शीतला अष्टमी के दिन बासी भोजन होए, बासी खाना शाम के बनाए दिया और सुबेरे वही के भोजन, वही के भोग लागे, वही सब खाए। ताजा खाब, गरम खाब न बने, वही ठंडे खाब के भोग लागे शीतला माता के। अब बहू दोनों सुन लिही, कहत यहाँ बतावा, हम बासी खाना खा लेब तो हम बीमार होइ जाब, हमारे लड़के बीमार होइ जइहें, ऐसे कैसे बतावत यहाँ? चले एक काम करी, का किही, रोटी बनाई दुई ठी, मोट मोट बड़ी रोटी बनाई, बनाई के हम सुरमा मा घिउ डाई, शक्कर डाई, सुरमा बनाई ली। सुरमा बनाई के जौन गोरू वाला हौदा होत, वही हौदा से ढाँक दिही। ढाँक के फिर ससुइयो कही कि चला शीतला के पूजा करे, शीतला माता के पूजा करे आई। भाई तीनों जनी चली गई शीतला माता के पूजा करे, पूजा कई के आई, पूजा करी, पूजा कई के कथा किहानी होए लाग, कथा किहानी भाई ससुइयो सुने लागी। पतोहियो दो जनी अपन घरे चली आई, आई भुखान रही, जल्दी से उहे गरम गरम सुरमा एक ठी खाई, दो जनी सुरमा खाई के पानी पी के पेट भर लिही। इतनी देरी में ससुइयो आई तो कहत यहाँ, चला आवस निकारा भोज, अब तो पूजा पाठ होइ गया है, चला बासी भोजन खाए ली। अब का किही वे बासी, तो अब का किही, देखावटी मा उनका बासी बरसी, अपने दो जने के बासी निकारी, खाए ली, खाए लागी। तो कहत यहाँ, लड़को के तो उठाए लावा, ओहू के भोजन कराए दिया, शीतला माता के भोग आटे, ओहू के चाहे, जा ओहू उठाए लावा। गई ओका उठावे भाई, तो देखी दोनों मरा परा। दोनों मरा परा, तब का करें, आई दुखी होके बताई तो कहीं का भकाव। तो अपन जैसे जैसे खाए रहे वैसे सब ससुइयो से बताए देही। तो ससुइयो कहते, तू सब दुष्ट हो, पापिन हो, तू सब एक दिन के नहीं तो सब रह सकू हो कि बासी खाना खाए ली, ताजा गरम गरम खाऊ हो। अपने एक तो नहीं तोरे सबूरी रही, बताओ अपने बेटवो के नहीं इतना मोह करू कि बेटवो के बरताटे कि बेटवो के बरे लखी या बेटवो के मोह कि आज बासिन कि आज दिन खाए ली नहीं रह पाऊ। चलो ठीक है, ऐसे करे ऐसे भोगा, लेकिन ऐसा चल दे हमरे घरे से, ऐसा ही चल निकल जा, हमरे घरे में ना रह, न तोहार शकल न देखब, तोहार मुँह न देखब, अपन लड़के ले ले निकल जा। जब ताई लड़के हमारे नहीं, तब ताई शकल न देखाऊ, आऊ जिन तो सब। भाई निकाल दे, दो जनी भाई चली गई, जात जात ऐसे भूखी प्यासी चली गई, लड़के लेके, लड़के एक ठोरे में लेटाए दी, लेटाए के अपन वही से कहलो माँ, वही में ओढ़ाए बिढ़ाए के लेटाए के निकल पड़ी। तो गई कुछ दूरी पहुँची तो एक नीमी के पेड़ सुखान परा रहे, रहे तो वहीं दुई बुढ़िया बैठी रहे। तो वो जाए कहीं बैठ गई भाई, बैठ गई। तो बूढ़ा जौन रहा उनके दुई जनी के बहुत जुआ परी रहे, खजुआवत रहे, बहुत जुआ परी रहे, खजुआवत रहे। तो कहीं का माता जी का होत, कहीं मैं बहुत जुआ परी है, कहीं लाओ निकाल दे। दो जनी जई भाई जुआ निकाले लागे, निकाल देहे, उनके मूड़ होइ गया ठंडा परि गया। तो बहुत उनका आशीर्वाद दे लागे, बहुत जा सुखी रहबू, बहती रहबू, तहार पेट भर के खा भोजन करबू ही करबू। कहीं पेट भर के का करब, मैं तो बहुत दुख है, हमार दुख कैसे कटे? कहीं कौन बात यह है, कहीं का बताई, शीतल अष्टमी परी हम भूखी रहे, ऐसन ऐसन बात बा, सारी बात बताए देही कि गरम सुरमा खाए लेन बनाई के, बासी के मकाल पे वही के खाए लेन, बताए देही। तो कहीं तू सब तो बहुत दुष्टी है, पापिन है तू सब है, तू सब तो बहुत पापी, तोहार सबका शकल नहीं, मुँह नहीं देखे लायक, इतना तू कह दो। बताओ, शीतल अष्टमी के दिन तो भोग लागत, ठंडा खाई जात, तू गरम गरम खाऊ, काहे खाऊ हो? बताओ, तोहका सबके पुत्र चाही, पुत्र के बरे चाह रहू हो तू, पुत्र का मुँह नहीं देखू तू, ऐसे करू हो, अपने पुत्र का मुँह नहीं करू, ऐसे ऐसे करू, जा तू सब बहुत पापिन यहाँ। कहीं नहीं माता जी, हमका कुछ आशीर्वाद दे, हमसे गलती भूल होई गई, बस गलती कबो न होए पाए, अब इस गलती कबो न करबे, जौन होए बताए दे, हम गलती इस तरह कबो न करबे, हमार क्षमा कर दे, भूल चूक जौन भय होए सब क्षमा कर दिया। तो कहीं ठीक है, क्षमा कर देते, लेकिन अब ऐसा काम कबो न करू। भाई दो जने के आशीर्वाद दिही, उनके दो जने के लड़का जीवित होइ गया, जीवित होइ गया भाई, जीवित होइ गया तो फिर भाई चल पड़ी लेके फिर आई, आई लेके गाँव, गाँव पहुँची तो गाँव के हरुए सब कहे लागी, भाई तो आवत यहाँ शीतला माता के दर्शन करके आवत यहाँ, शीतला माता के दर्शन करी। सब खुश होइ गई भाई, देखे उनके दर्शन करे लागी, सब खुशी होइ के दर्शन करे लागी। गई घरे तो ससुइयो के देखी, सब सारी बात भाई बताई ससुइयो से, बताई कि उनके गलती क्षमा करी, ससुइयो अपने घरे में रखी। शीतला माता ऐसे ऐसे जैसे उनके साथे करी, वैसे सबके साथे करे, भूल चूक क्षमा करे, शीतला माता सबके साथे बनाए रहे। कहते खुंकारा, सुनते खुंकारा, शीतला माता की जय। अगले वीडियो में फिर मिलब कर।